माई हो, अब का हुए? गजब बैन लाग गा। अब तो ड्रीम इलेवन हमार चला गा। 50 रुपया में हम करोड़पति बनत रहन। अब कर्जारू सब छेक गए हैं, घरे वाले हमें हेरता हैं। कौनी दुनिया के चला जाई, कहूँ जाई कि तो कोने करीम कहूँ लुकान बैठी, नहीं तो आज समय सब रडार में ले लई हैं। ए भगवान बचाओ, अरे ड्रीम इलेवन। अरे ड्रीम इलेवन कहाँ चला गया? अरे राम हो, सोचे रहन बिहाने जीत के पैसा सब लौटाए दिया, वही आतम सब वही दे दे रहा फटाफट। हम कहा जैसे पाँच लिया तही वका 10 दिया अब, लेकिन अब तो सब चला गा, अब का हुए, कवन मुँह दिखाऊ? चली भैया देखी कौनो केहू अउता हुआ हमें लागत है, यही मटुई चलता ही हाली परब, और यही में रहब हम, और निकरब उकरब ना, अब हमरे मान के नहीं ना, यही लुकाए जाते ही जौने केहू सार हेरे पावे ना, कर्जा तो ले ही बहुत खैर, वो सब हेर निकल हे लग। चली देखी संदीप कहाँ है भाई, ड्रीम इलेवन का खेलत है, हमारा पैसा नहीं वापस कर, अम्मा पा लगी। भैया खुश रहा, खुश अरे कहाँ रहा। भाई संदीप, कल फोन लगावत है। अरे बेटवा, उनका पता ही नहीं ना, कहाँ गए, का करता है। हाँ। आज 2 रोज से उनका पता नहीं ना, हाँ। ना कुछ खाए हैं, ना पिए हैं। अच्छा। हाँ, हमका पता नहीं ना बच्चा। एका हमें शुरू से डाउट रहा, कहीं से हमार महतारी बीमारी। साला पैसा ले हमार बैठा बा, पता नहीं कहाँ बा, चोर साला, हरामखोर। का हो? तुम्हें का है? तुम्हें का है? का हो अभिषेक भैया? हाँ, का है? अरे यार, वही संदीपवा खेत है। हम हो गया कहानी। कहीं से महतारी बीमारी है, रुपया ले। हमसे कहीं से अम्मा बीमारी है। अम्मा तो यार यहाँ बैठी हैं, ध्यान रखा होती हैं। माई कहाँ है संदीपवा? भैया, हमें पता नहीं ना। हाँ? आज 2 रोज होइ गवा बेटवा के हमारे। झूठ ना बोलो माई, झूठ ना बोलो, बेटवा बचाओ ना अपन। ए भैया, झूठ काहे के बोलबा? और का? नहीं भैया, हम झूठ ऊठ नहीं तू ही बोलबा। बढ़ावा दे रहे हो, हाँ। तबे खराब नहीं भैया, बढ़ावा नहीं दे रहे हैं। अब का अम्मा हो मिल मेहमान होई गए तो बढ़ गए तो हम का करी? अम्मा मिल गए, हमका काट के बहा दिए, बता दे। लादी ले नहीं जा, भैया, हमारे बता देते हैं। लादी ले जा माई। अरे पैसा ले यार। चला यार, ये कहो टिपुली सिपुली छुपा हुए। आओ हेरी, संदीप। टिपुली हुए। का हो तुम्हारी? का हो, का हो, का? अरे वही संदीप का खेत है यार। वही, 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 वही टिपुली में पता लगा। आप आओ, का चलो, पकड़ ले, चलो, चलो, बताई। अरे, मिल गया बात, मिल ओ संदीप! मिल गया। कहाँ गए? कहाँ गए? संदीप! या, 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 बैठा है भैया, या, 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 ये ले भैया, ले, उठा ले, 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 ए, मैं तुझे कहूँ बाहर भी लेकिन वो लिए का है? नहीं, ले चल। भैया, क्षमा कर दो भैया, गलती हो गई भैया। बाहर ले चल। थोड़ा सा पैसा धरा है भैया। अरे, ले चल, सारे तो पैसा ले, तो धरा, धरा नहीं। अरे भैया, ड्रीम इलेवन भाग। खड़ा, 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 खड़ा। अरे भैया, चल, भैया, माफ कर दो। निकल लो, उसमें आने तो दो। निकल, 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 निकल। अरे भैया, बस करो। पैसा, पैसा कब देबी, पैसा कब? अरे भैया, ड्रीम इलेवन सोच रहे लगाई दिए भैया, वो भाग जाते का करी भैया? सारे खेत बेच के दे। अरे भैया, खेतवा मेरे नाम पैसा है। कह रहे सारे फर्जीवाड़ा में ना फंसता है। अम्मा बाबू हमारा हमें भगा दिए घर से, कहाँ दी भैया? पैसा, भाई, पैसा। सारे, एनू बोली।